भुखान ही, या नहीं कि गसियारी वसियारी का चली जाए, थोड़ी घास ले आवे। यहाँ बैठी तीनी के तीनी गप्पे लड़ा रही हैं। मटकनऊ, ए मटकनऊ, ए ललकी दखिनही, तुमका पंचन का सुनाई उनाई परत कि नहीं? अत्ती देर होइ गई संझा जूनी, या नहीं कि घास वास ले आवे। यहाँ बैठी तीनी के तीनी गौनई भजनई कर रही, भैंस हुआँ भूखन पियासन मर रही। जरा जाए बुढ़ियो आइन परी, हम सोचते रहन कहूँ आ न जाए। तीनी को थोड़े देर बैठो नहीं, गौनई भजनई करे लागो कि ला सौता लई, तीनी को मनोरंजन कर लई, भैया बाबू उनका सुना दई, तो बुढ़ियो आए के टपकि परत, कुछ बनवई नहीं दियात। काल से कहन नहीं ब्लॉग शूट करबे, ब्लॉग बनउबे, तो बुढ़िया के मारे भैया बाबू होरे कुछ करई नहीं पाई, तो का करी? अब जाई तो घसियारी कइहाँ। अरे मटकनऊ, भैंसियऊ, तीन के तीनी सुनतू नहीं का? अरे उठाओ हंसिया, चली जाओ, तीनी को ले आओ जाए खुरपा लइके, घास वास छील लाओ जाए, हरा चारा रहत तो तीनी के भैंसी दूध दूध ठीक दियात है। के सुनाई नहीं परत? वह लई भूसा, लई भूसा खवावा करतू है। हमें मारी ऐसन सर्दी जुकाम है, कहन ना तीनी करू के तेल मइहाँ मेथी जार के, लहसुन जार के हाथ गोड़न में हमरे ठोंक दियो, मूड़े में लगा दियो, तो कौनी के कौनी तीनी के तीनी सुनती नहीं ना। गदेहरऊ खाली खाए का दई दियो तीनिन के तीनिन का। हाँ, जाइत, जाइत अम्मा घसियारी कइहाँ। संझा का उबे तो तुम्हारा मूड़, गटई, गला वाला सब दबा द्याबे। हाँ, अब यह रहि गा रहा है, मूड़ पैर के बदली गले दबा दी, हमार छुट्टी मिल जाए ना, तो तुमका पंचन का सुकून रहा है, फैल के रहा हमारा फैल के। हाँ, अब यह रहि गा रहा है। देखत हो बाबू भैया होरे, देखत हो, तुम्हरे पंचन के घर में यह बीत हुआ था, बूढ़े मनइन कइहाँ देखत हो, कौनो सेवा पानी से मतलब नहीं ना, तीन तीन ठे बहुरिया है हमारी, कौनो मतलब नहीं ना, परेशानी झेल रहन, बेटवा बम्बई दिल्ली में है, आ तीनों के तीनों हियाँ हमका इतना परेशान करती कि हमका हियाँ सर्दी जुकाम में हियाँ तेल मूड़म नहीं ठोंक सकती तीनों को, ये खातिन बहुरिया लाए ना भैया। जरा जाए, करो चाहे ना करो, तीनों के तीनों करिहो तो अपना करिहो, हमका ना करिहो, हमार जिंदगी तो सज संवरी गए। अब तुम पंचे बाकी हो, बनाओ चाहे बिगाड़ो, हम जाए जाए। चलो चली जिज्जी, चलो फिर ले आई चले, फिर आवा जाए तो फिर खाना पानी करा जाए। और ऐसा न करो दखिना कि तुम घर में रोटी बनाओ, हम ललिका ले आई जाए घास, और तुम अपन रोटी पानी कर लियो दौदी। जब देखो जब वह रोटी पानी कर लियो, रोटी पानी, वही में हमका घुसेड़े रही है, रसोइया में घुसी रहा, कहूँ निकरे पैठक नहीं मिलत। अपना तो ललिका जिज्जी अपना दुई जनी घूमी होती घासी के बहाने हुआँ जाती हैं, हुआँ वैसी चाउमीन चाटो खाए होती चौराहे पे, वैसी घासो ले होती। हम वही चूल्हे में मरा करी। आज तो हम ना करब चूल्हे में, हमहू जाब जाए घासी। आवे मरे आए फिर सब जनी। आ जिज्जी, हमहू चलबे घासी कइहाँ, हमहू कइहाँ घूमे टहरे के मन करत है। दुई के दुई जनी घूम टहरी हो तू, हम यहाँ चूल्हे रसोइया में घुसी रही, हमहू चलबे आज। चलो दखिना, चलो, चलो मोटका जिज्जी, नोक चले दियो, नोक टहली आवे दियो थोड़ा, चलो, चलो साथे चला जा सब जनी, फिर आए के साथे मिले रोटी पानी बना ली। नान्ही नान्ही गठरी देखे भैया बाबू होरे, नान्ही नान्ही गठरी अपना दुई जनी लइ लिहिन। हम सबसे छोटी आइन तो हमका बड़ी के गठरा लदा दिहिन। चलो दखिनहा। अरे दखिनहा, चली रहो जल्दी जल्दी, का वही लुसुर लुसुर लुसरियानी चलतू है? अरे मोटका जिज्जी, इनका एतन के काम है रहत लुसरा कइहाँ। देखो घर मा कभी रोटी पानी बनावा करती, लुसुरा लुसुर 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 वही में लगाए रहती। अब का इनका लिलाओ दुई जनिन कइहाँ बैठाए के, ऊपर से कानून, ऊपर से सुनो, जराए जाए। अब की आवत पिंकिया के बाप, अब की भागी जाबे हम वही के साथे, हमहू बम्बई। बैठे दुई जनी, बनावे, खाए, रहे, टूढ़ा का बनावे। अरे कहाँ भौजी होरे चल दिहिन घसियारी कइहाँ तीनू की तीनू। अरे भौजी, अरे भौजी, तुम्हार पंचन का रागा बागा बड़ा नीक लागत। तीनू मिली जनी घास काट लिहो, तीनू मिली जनी रोटी पानी कर लिहो, तीनू मिली जनी नेवता पाती कर लिहो। हमरे तो देवराना जेठाना कहू हइये नहीं ना। हाँ जुगुर छल्ला बहिनी, हमार पंचन का तो राग बट्टा सब ठीक है, कही आई पाहुन आहुन ठीक है। अउ सुनाओ अपनी हाल चाल ससुरे के। अरे हम का सुनाई भौजी, बस आ गएन, हम कहन चली हमहू तनी नैहरवा से घूम आई चले, भौजी बकरा उनसे मिल आई चले अपन। अब भौजी हम सुनेन है कि तुम तो ब्लॉगिंग करे लागी, तुम्हार वही दिन ब्लॉगिंग वाला वीडियो देखेन है, तो का होई गवा वही दिन से ब्लॉगिंग नहीं करियो, 2 दिन होइ गए वीडियोवा नहीं डालियो तुम, हम रोज देखी तुम्हार वीडियोवा। अरे हाँ जुगुर छल्ला बहिनी, जरे जाए हमार बुढ़ीवा, दुनियादारी आगे लगाइन रहत, जहाँ कुछ सोचन कि ब्लॉगिंग व्लॉगिंग करी तनी के, और सबसे बतलाई भैया बाबू उनसे, तो हमार बुढ़ीवा ऐसा जुजारे रहत है, ऐसा जुजारे रहत, मन करे तो भाग जाई। झिनकुआ के बप्पा के बोलाई, हमहू चली जाई दिल्ली बम्बई वही के साथे। ई देखो, ई पहिले विचार बनाए जाए कइहाँ। अरे भौजी, दिल्ली बम्बई हम ना कुछ नहीं डरा भौजी, हियाँ ठीक है, जौन है बढ़िया, हियाँ अपन गाँव, और गाँव छोड़ के कहूँ नहीं जाए के मन करत भौजी। हमहू पंचे देखो तुमसे पंचे से मिल लेइत है, आ चली जाइए तो को मिली, आ तुम्हार पंचे के वीडियोवा नीक नीक आवा कर देखा करित है, हियाँ बढ़िया, हियाँ रहो। हे पिया जी हमका दिल्ली घुमाई दो, हे पिया जी हमका दिल्ली घुमाई दो, अरे दिल्ली घुमाई। मर जाए मटकनौ, हमका इतना बड़ा गठरा लदाई दिहिन, अपना सब जनी बढ़िया छोटी छोटी गठरी लिहे मौज कर रही। जरा जाए हई जाए, अब जाई हियाँ से हम खाना रोटी पानी में घुसी जाए। अरे का भवा भौजी, का भवा? ये गठरिया काहे फेंकी दिहो भौजी? हमसे का पूछत हो जुगुर छल्ला बहिनी, तुम अतनी देर से बतलातू है, तुमका देखात नहीं ना? अतनी बड़ी गठरा लिहे हैं ना हम, लदा दीन अतनी बड़ी गठरा, अपना दुई जनी छोटी छोटी लिहे। आ चढ़े गौनई गा रही, इनका तो मौज आ रही, हमारी मरन हुई जा रही। जा, जा घरे हम लइके आवे, अब हुआँ जाबे तो मरा जाए, हुआँ रोटी पानी हमहिन का बनावे क परी। अरे ऐसा ना हुए कहूँ, ये गठरीवा हमका ना भौजी होरी लदा दिया, हमहूँ ये ठेस खसा के लाई। देखे, देखो ललिका, इनका तो घुघुटा हो का आज हम बताई चले घरमा। गठरी छोड़ के चली गई हमें पंचन के माथे। अब हम पंचे एका कसक उठा उठा लेके जाई, हैं? अपनी गठरी लिहन। चलो, चलो ललिका, तुमहिन लादी लिए का, चलो लेके। हम काहे लादी लई? जे फेंक के गवा, जे लेके जाई हियाँ से। हमहू जाई जाए अपन गठरी लेके। का जानी जरा जाए, अतनी देर होई गई, का जानी, तीनों के तीनों का जानी कहाँ बैठी है। आज हमार बहुत तबीयत खराब, मारे सर्दी जुकाम के का करी भैया, रहाई से नहीं हुआते, मगर जरा जाए, कहेन जल्दी लेके आवे, थोड़ा एक जनी हमार पैर हाथ गोड़ा मींज दिए, थोड़ा तेल लहसुन लगाए के, थोड़ा मेथी वेथी जारी के लगा दिए। का जानी तीनों के तीनों कहाँ बैठी है। ले आई बच्ची घास वास, चलो रोटी पानी जल्दी बना लियो बच्ची। कहाँ गई मोटकाना ललिका, कहाँ चली गई? वी पंचे कहाँ चली गई? हमका नहीं पता कहाँ गई, उती हुई है ससुरी जहाँ हुई है। हम चली आए अपन गठरी वठरी डाल के, हमका रोटी पानी बनाओ, ब्यार होती नहीं, हम चल देना। आय, अरे बच्ची तुम गठरी वठरी डाल के कहाँ चली आई हो? आय? तीनों जनन का हम कसक सम्हारी का करी, हम तो बड़ा कानी फ्यूजन होई जाइत है। तीनों के तीनों लड़कवा चली गए अपन अपन दुलहिन हमरे मत्थे छोड़ के। हियाँ हमार जू के जरनी, कसक सम्हारी तुमका पंचन का, अपन अपन खोपड़ी फड़ा लिए तीनों जने, लड़ाओ मरो कटो वही में यहाँ रोज, या नहीं कि समझ बूझ के तीनों जने काम कर लियो। वो ऐसे मुंह बनाए फुलाए, वो ऐसे मुंह बनाए फुलाए। मन करत घुघुट्टा हो गए, खोपड़ी पहिया गठरी दई मारी। हाँ, दई मार, दई मार, जिज्जी दई मारी के ऊपर, हम यही के ऊपर पटक दई। ए, या ले। अरे मोरी मैया, अरे मोरे रमवा, अरे मोरी मैया, कमर टूट गए, टूट डारिस, टूट डारिस, मार डारी जिज्जी हमका, का करिस हमरे ऊपर? अरे मोरी मैया, आज हम रोटी ना बनउबे, आज हम रोटी पानी ना बनउबे। अरे मोरी मैया, लियाओ, अबे तक का बना बनावा खाई तरन, अब यहू से हाथ धोएन। अच्छा खासा बढ़िया बनाए बना दिया तो रही, बिना मतलब एक गठरी फेंक के हमहिन अपने पैर पर कुल्हाड़ी मार लेना। ललिका चला रोटी बनाओ, चले तुमहिन कहे के ऊपर गठरी फेंको। हम काहे बनाई, हम काहे बनाई? जे फेंका वह बनावे। हम कहीं कुआं में कूद जा, कुआं में कूद जाई हो हमरे कहे से? हम काहे बनाई? फेंके हो तुमहिन, हाथ पैर टुरवाए हो तो तुमहिन बनाओ। अरे यार, अच्छा फंसे ना तो आज तो हमार जू पे जहमत।